साहेब, वही मोबाइल और फेसबुक, इंस्टाग्राम के चक्कर पर इतना बड़ा गफलत भा है हमरे साथे। मने यहाँ नहीं देखा था, ये छोटा हाथी, इनके साथे कैसा गुजर बसर हमार हो पाई? ये वह लाली लिपस्टिक और क्रीम पाउडर पोत के खाली सकलिया हमें देखाइन है फेसबुक पर। हमरे साथे बहुत बड़ा गफलत भा है साहेब। देखा तो हमार उमिरिया भाई 18-19 साल के हम लड़का हन, और ये 45 साल के। मने तोहार कुछ बुद्धि विवेक काम करत है, जबरई पेले हो हमरे साथे। हम उमिर में मोबाइल न चलाई, कूच डारब मोबाइलिया, लेकिन हमार पीछा छोड़ा जो साहेब, कौनो मेर हमें ऐसे बचाए लियो। ऐसे कैसे तू बच जाबो, हाँ? 12-1 बजे तक रात में मुआ, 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 बाबू सोना कह के बतुआनियो है, वीडियो कॉल किया है, तमाम कुल हरकत किया है। अब ऐसे कैसे तू पीछा छोड़ाए लेबो? यह मियाँ नाई छोड़ब हमहू, हमें हल्के में न लिहो तू बहुत ढेर। साहेब कौनो करमे में बख्शब नाई। 3 साल से हमें ये जौन है चरावत हैं फेसबुक और इंस्टाग्राम से। तमाम वादा किहिन, तुहें घरे लिख दियब, तुहें हे कह दियब, तुहें हो कह दियब, हियाँ घुमाऊंगा, हुआँ घुमाऊंगा। ऐसा नहीं चलता है, बिल्कुल नहीं चलता है। अब यही लगा रे मर जाब, एक्कौ मिनट लगबे न करी, खंभा चढ़ के बिजली तार छुई लेब अब। मने हम 18 साल का भाई लड़का हन, अब या न देख लियो, दिया के सुन के तू फैसला सुनाए और साहेब का बताए दे जाए। का रे साले चिरकुट फटीचर, जब तुम 18 साल के हो तो काहे नौटंकी कियो फेसबुक पर? अब जब किए हो तो झेलो, इसमें कोई कुछ नहीं कह सकता। इस महिला के पास तुम्हारे सारे सबूत हैं, रिकॉर्डिंग है सारी, ठीक है? तुमको छोड़ा नहीं जा सकता है। ये बताओ, हुआँ 100 किलोमीटर से चल के आई है तुम्हारे चक्कर में, अब तुम कैसे पीछा छुड़ा सकते हो, हैं? कुछ नहीं हो सकता तुम्हारे बारे में। जो करना है करना पड़ेगा इसी वक्त। साहब, हम अपने मन से कुछ नहीं आए हैं। यह हमें कपड़ा लत्ता, रुपया पैसा, जेवर गहना लइके बुलाए रहे, ठीक है? अब हमें देखते बेहोश हो गए हैं, 3-4 घंटा बेहोश रहे हैं, तमाम पानी छिड़क गए हैं इनके ऊपर। 3 घंटा लगातार हम कोशिश किया ना, तब ये होश में आए हैं। अब होश में आए के बाद दुनिया के नाटक ये फैलाए हैं, ये बिल्कुल बर्दाश्त नहीं करब, ठीक है? तमाम रुपया पैसा लेके हम चलन, हमें रास्ते में कुछ हो जाते है, कुछ हमें बचा लेते आए के। अरे महारानी, हम तुम्हें बचावे लायक हइये नाहीं हन। जब कहूँ तू गिर गयो तो हम मर जाब इकट्ठा। गलती होइ गई हमसे, तुम्हें हम फेसबुक पर छेड़ दियन, फ्रेंड रिक्वेस्ट भेज दियन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ओका खातिर हमें माफ कर दियो, जवन का हर्जा खर्चा तुम्हें दे दी हियाँ तक आवे के, लेकिन कौनो में तू चली जा दादा, का बताई दे। ना, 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 ई मनबे न करब हम। अब हमरे रिस लागे वाली है, का बताई देत है। जो हमरे रिस लाग गए बा, तो जौन नहीं तौन हो जाई हियाँ। नहीं, नहीं, देवी जी, आप क्रोधित मत होइए, बात को सहूलियत से निपटाने में ही फायदा है। यहाँ आके बिना मतलब का ये फैलाइए, ड्रामा मत फैलाइए। रिक्वेस्ट है आपसे, शांत रहिए, हम देखते हैं कोई इसका रास्ता निकालते हैं। अरे मघई भैया, का होइ गए? कुछ तकलीफ में देख परत हो मामला। साहेब, कुछ मामला गंभीर देख परत है। ई विशालकाय महिला कवन हुआ हियाँ? कबो देखे नाहीं यह इलाका में हियाँ हम। हमें बचा लो पेलई काका, अब तोहरे सहारा है, कौनो जतन लगाओ, कौनो मेर हमें पीछा छोड़ा दियो जैसे सा काका। वही फेसबुक पर चैटिंग वाटिंग होत रहा, बात बतकही चलत रहत रही। हम जानन जैसे हमरे उमिर उमिर के होइहैं, हमरे जोड़िया समौरी तो नहीं बुलाए लियन, देखते काका 4 घंटा बेहोश रहेन, अबे हमरे कंटे परी हैं। छोड़ के जाए के नाम नाहीं लेत बाटी काका, 112 नंबर मिला के पुलिसो बुलाए ले हैं। कौनो मेर हमार जिंदगी बचा लो काका, नाहीं तो हमार मौत अब बिल्कुल फिक्स हो चुका है एकदम से। तू ससुर जुल्फी रखाए जौन नौटंकी करत रहे मोबाइल में, 24 घंटा वही मोबाइलिए में घुसरा रहत रहे। हम जानत रहन कुछ न कुछ मामला एमहन है, कुछ न कुछ चलत है। पहिले न जानत रहन भाई रोजिया भाई, तोहे हम 150 दाईं बलाएन है, तबो तू नाहीं सुनेउ है। तो भैया, तू तोहार कीन करावा होए तो तू झेलबो का ना, हम थोड़ा का झेलब, गाँव क्यों काहे एमहन पर है? तोहार मामला तू आपन निपटाओ, सुलझाओ। अब बियाहवा तोहार नाहीं भय, बियाहवा कर लेबो तो का बगड़ जाई तोहार? अरे यार चिरौंजी काका, तू बौरान औरान तो नहीं, नहीं देख लियो, इनका साइज देख लियो। इनसे बियाह करे के मतलब साक्षात मौत का गले लगाई बा है। अब वही इनका ई हाल है, कहूँ 2-4 साल खातिर वातिर ठीक से मिल गए, तब ये काबू में आई है कौनो मेर मा। हाँ, बताओ, हम यक्कौ झापड़ जो खींच के मार दे हैं, वही लगा रे ऑन the spot हम मर जाब। हमसे गलती होइ गई, ओका माने के तैयार हन, जौन कहो हर्जा खर्चा तौन सही ले। अब गलती होइ गई, मनइन से गलती होती है। ना, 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 गलती वाली कोई बात इसमें चलेगी ही नहीं। 1-2 दिन की बात हो तो कहा जा सकता है। तुम पिछले 3-4 साल से, इस महिला के बताने के हिसाब से 4 साल से तुम्हारा मामला चल रहा, तो इसके बारे में तुमको जांच पड़ताल करनी चाहिए, छानबीन करनी चाहिए, वो तुमने कुछ किया नहीं। अब तो मामला एकदम आ गया है पीक पर, अब तुमको करना पड़ेगा, कुछ न कुछ इसका फैसला होकर रहेगा, ठीक है? और सरकार महिलाओं के पक्ष में है, महिला सशक्तिकरण का युग चल रहा है, तुम ऐसे पीछा नहीं छुड़ा सकते हो गलती हो गई कह के। अरे तो साहब, एक तरफ कुआं है, एक तरफ खाई है, सांप छछुंदर वाला खेल है, लीलें तौ मरि जाएं, ना लीलें तौ मरि जाएं, कौन अब जतन लगाओ साहब। यन्हा जौन मैडम हैं, यन्हा तो तबो अपने साइज शेप के हिसाब से केउ न केउ मिल जाई, लेकिन यनके ससुर के तो मने ये लड़िका यस खेलावे लायक बाटे मैडम के, ऐसे तो न ठिकाई, जोड़ी बड़ा बेमेल हो जाई साहब। अब बेमेल होए चाहे जवन होए, ठीक है, तू सब बीच में न पड़ो, हमार इनके आपसी मामला है, हम आपन निपट सुलझ लेब, और हम घर छोड़ के आए हैं तो बियाह कइन के जाब, एका बताई देत है, और यनहिन से करब। पिछले 4 साल से इनके सारा रिकॉर्ड हमरे पास है, कौनो ठट्ठेबाजी नहीं चलती है, सबूत गवाही सब मौजूद है। अब ये एक दाईं नहीं, दूसरे दाईं कहिने कि तुमसे बियाह करब, ठीक है, अब ये मुकर नहीं सकते कौनो बात से। तबो हमरे कहे के मतलब है बहिनी, जैसे अब तू आपन कद काठी देख लियो, वह हिसाब से सोचो, देखो बगलिया तोहरे ठाढ़ बाटे, यह मेर कैसे ठिकाई कुल मामला। यस है कि अब कुछ रास्ता और देखो, कुछ इख्तियार करो, जानी नहीं जानी, यह मेर नाई चलत। जैसे अब फेसबुक और इंस्टाग्राम, ये सब सोशल मीडिया में हियाँ धोखा होइ जात है अक्सर मनई के। सकलिया उकलिया तोहार ठीक है, वह देख के एकदम लट्टू होइ गए होई, वही नाचे लागे होई, बाकी जब देखिन होई तब अपने बतावत बाटी 3-4 घंटा बेहोश रहे। तो अपन विचार कइ लो भाई, और अगर हुए कौनो संभावना तो निकारो, नहीं अब हमरे सब काव कइ लिया। वह हमहू कही थे, मोबाइल यही लगा रही कूच डारब, फेसबुक के नाम न लियब कब्बो जिंदगी में। हियाँ हम जवन हर्जा खर्चा कहा, एक आध बीघा खेत बारी बेच के न दे दे, उम्र भर रंडुआ रहब हमें मंजूर है, लेकिन यनसे बियाह कई के नहीं मंजूर है। देखते हुए जान बूझ के हम मौत का गले नहीं लगाई, बेका जान ले रहा तोरे सब। ठीक है, तुम लोग थाने चलो, थाने चलो, वहाँ बैठो और वहाँ पर फैसला होगा इसका क्या करना है, कैसे करना है। सभी लोग थाने चलो। साहब, कौनो मेर जब निपटे तब यहीं निपटाए, जब पुलिस थाना कचहरी ई सब मामला ना डारो। जैसे हमरे कहे के मतलब है, लड़िका हुए, लड़िका से गलती होइ जात है, तो कौनो मेर आपन यन्हा हर्जा खर्चा दिए तैयार है, दइ लइ के सुलह समझौता कराए दियो, खत्म हुए मामला। हम कोर्ट करमे न मानब, तोहार जौन मन कहे तौन कर डारो। हमें कुछ हर्जा खर्चा नहीं चाही, बियाह करब तो यनहिन से करब और आजु ही करब, जतना हुए तो सब लगाई लियो, रोक पाओ तो रोक के दिखाओ। अब भैया मेघई, तोहार तो भगवाने मालिक हैं। अब जाओ तू घोड़ी चढ़े के तैयारी करो, पूरा बियाह हुआ करे के सारा बर व्यवस्था दुरुस्त करो, हमरे सब बराती में रहब, बियाह कराई दीन जाए। तोहार तू बिल्कुल चिंता न करो, इतना बढ़िया खाता पीता हरा भरा मेहरारू पइबो, तोहार जिंदगी हो जाए सफल। समझो नहीं समझो? कौनो मेर के एका हजम करे के कोशिश करो, और कुछ राह नहीं है कि तो जेल काटे के तैयार रहो।